बताओ बहिनी, खनवा होए न जान बा, लेकिन अबहिनो हमरे बूढ़ा क अता पता ना बा, केकरे घर में घुस के बैठी हईन, हाल चाल लेवत हईन कि पतोह के चाई चुगलाई बतियात हईन। लागत बा जैसे जैसे बूढ़ा क उमरिया बढ़त बा, वैसे वैसे बूढ़ा सठियान जात हईन। अबहिने ई हाल बा बूढ़ा के, जब ज्यादा बुढ़ाए जइहें तब कैसे रहिहें, हमरे कुछ समझिए में ना आवत बा। का हो दहिजरू क नाती, तू घरा में बाटेउ कि कहीं तुहूँ घूमे टहरे चला गयो? घर दुआर से तो केहू के मतलबे नाय बा, जौन चिंता करी हमही करी। का होइ गए रे मोटकी, काहे इतना चोकरत है? पहिले तनी ई बताओ, तोहार माई कहाँ गईन? यही अगलिया बगलिया केहू घरा गए होई माई, और कहाँ जाई? तोहार माई आखिर चाहत का हईन, तनी हमें ई बताओ। काहे, अब का होइ गए? तू नाई जनते हो काहे? जब से हमार बहिनी आए बा, ओका देख के तब से तोहरे माई के नाक भौंआ हरदम सिकुड़े रहत है। पता नहीं ऐसन कौन काम कइके हमार बहिनिया बैठी बा कि ओका देख के तोहर माई हरदम जरते रहत हिन। का घरा खानवा कुल हमार बहिनिये खाए लेत है? ऐसे तोहरे माई के हमरे बहिनिया के सथवा नाय करे के चाही। अब्बे बिहान के उनके बिटिया दमाद आवे और हम उनके संग ऐसन करी तब तोहरे माई कैसन लागी? अरे मोटकी, अगर तहूँ ऐसे करे लगबे तो तोरे में और माई में अंतर का रह गए? जौन घर के बड़ बड़कवा करिहें, उहे देख के तो छोटको जनी करिहें। रहिया तोहार माइये ने देखावत हईन। ई कौनो जरूरी बा कि एक जनी के देखा देखी दूसरको जनी करिहें? अगर एक जनी कुआं में गिरिहें, का तुहूँ कुआं में गिरे जइबू? देखो, तोहरे इतना तो हमरे बुद्धिया बाय ना, तुहूँ तो उन्हीं के बेटवा है। अरे बुद्धिया बाय ना, तनी समझे के कोशिश किया करो। अगर तुही बिगड़ जइबू तो घरा कैसे चली? रहा दो, रहा दो उतना सिफलावे के, तुहूँ तो अपने माइये कोर से न बोलबो। जब घर के बूढ़ पुरनिया बिगड़ जइहें तो पतोह के बिगड़त देरी नाय लागी। बताओ, तोहार माई जैसन करत हिन, हमार बहिनिया का सोचत होई कि का करे हम दीदी घर आयु गए। अरे केहू कुछ नाय सोचत होई, तहीं कुछ ज्यादा सोचत होइबे। हमहू अपने बहिनिया के ससुरारी जाइत है, हमार बहनेवा जैसे एक गोड़ पे खड़ा रहत है, तकते रहत है काव पाई काव खियाए देई। और ओकर सास इतना हमार इज्जत करत हिन कि अब हम का बताई। कहिए बहिनी काव खइबू बताए दो तो यही लगे तोहरे खातिर लेके आवत ही। ए बहिनी तनको शरमायु ना, ई तोहरे बहिन के घर है। और एक ठू तोहार माई हईन, हमरे बहिनिया के देख के जर भुन जात हिन। जाए के बजरिया से एक ठू साड़ी लेके चलाओ, अपने बहिनिया के विदाई कइ दे, चली जाए अपने ससुरारी। अब ओसे कह दे कहियो हमरे घरे ना आए हुए। अपने बहिनिया से इहो कह देब कि तोका देख के हमार सास बहुत गुस्सात हिन। ई कुल कहब जरूरी बा? अपने घरा के बेइज्जती होई कि नाय होई? काहे, ऊ का समझत नाय बा कि ओका के काव कहत बा? अरे बोलत नाय बा यही मारे का? कौनो दूध पियत बच्ची नाय बा कि नाय समझत बा? अरे अब बहिन के दुआरी आए बा त का बोले जाए? जाए के बजरिया से सड़िया ओड़िया लेके आओ, ओका जल्दी से विदाई करी यहाँ से। बूढ़ा तो मारे हैं, परेशान कइके धइ दिए हैं। जब से हमार बहिनिया हमरे घर आए बा, तब से मुँह फुलाए फुलाए चलत हैं। उ चाहत हैं कि हम उनसे झगड़ा करी, लेकिन हम झगड़ा करे वाली ना है। खाली हमार बहिनिया यहाँ से चली जाए ना, तब देखो बूढ़ा कैसे हम बताई थे। जानत है चाची, हमार भौजी हमसे बहुत काम करावत हिन, यही मारे भाग के तोहरे लगा चली आए। का करे के पड़ी है अपने भौजैया के लगा? काहे न चली जाते अपने मौसी के घरा? पहले तो अपने मौसी के घरा रहत रहे ना। मौसी कहत है न, तोहार खर्चा पानी हम ना उठाए पाइब, यही मारे चली आए अपने भौजैया के लगा। जब तक तोर महतरिया रही, तब तक तोर मौसी खूब तोरे माई से ठक ठक लइ गए। अब जब तोर माई ऊपर चली गए, तो तोर मौसी कहत है, तोर खर्चा पानी हम ना उठाए पाइब। यही से कहत है, माई और मौसी में बहुत फर्क है बहिनी। चाची, ए चाची, ई देखो नानी के यहाँ आके बैठी हैं। कहाँ कहाँ ना हम खोज ना कहीं ना मिलिन, आके चाची के लगा बैठी हैं। का हो बहिनी, तोहार पढ़े लिखे के मना नाहीं करता है? जब पढ़े लिखे के कहे तो भाग के चली अइबू इनके घरे उनके घरे लुका के बैठ अइबू। जाए दो दुलहिन, काहे अपने ननदिया के डांटत हिउ? अरे अबहिन उ बच्ची बा, जाई घर त पढ़बे लिखबे करी। देखो चाची, तू भले हमें गलत समझत होबू, कौनो बात ना है। लड़की अब सयान होत बा, बिहान के एकर बियाह शादी होए वाला रही, हम ना देखभाल करी तो के एकर देखभाल करी? सास तो हईन नाहीं जौन अपने बिटिया के संभरिहैं, अब हमही कुल करे के पड़ी ना, हमही ना इनके लिखाई पढ़ाई करा के इनके बियाह शादी करवाइब। और ई नानी पढ़ाई लिखाई ना करे के मारे यहाँ आग लुका के बैठी हईन। चल जा यहाँ से, घरा जाके लिखाई पढ़ाई कर, हम आवत हई। अब तू ही बताओ चाची, ऐसे ही इनके घरे उनके घरे घूमत रहिहैं, लिखाई पढ़ाई नाहीं करिहैं, बिहान के जब परीक्षवा होई, फेल होइहैं, तो इनके भैया केका डटिहैं? हमें डटिहैं, न इन्हें डांटे जइहैं। जानत हउ दुलहिन, लड़कन बच्चन तू केतनो घरा बंद कइके रखबू, कहबू यहीं लिखो पढ़ो, लेकिन मौका देखते वे लोग बहरवा घूमे खातिर निकरी जइहैं। अरे चाची, बहिनी के तनको समझदारी होए के चाही कि ना होए के चाही? इन्हें सोचे के चाही कि हमार माई बाप ना हैं, जौन हैं हमार भैया भौजी हैं। अब लिखावत पढ़ावत हैं, मन लगा के लिख पढ़ ले, लेकिन नाही, ये घूमे निकर जात हैं। जाए दो दुलहिन, बिना माई बाप के लड़की है। अब्बे ज्यादा तू कुछ बोलबू, माई के याद कइके रोए लाई, तो का ओकर रोवत तू देख पइबू? यही मारे ना उन्हें कुछ ना हम कहते। जाए दो चाची, कुल बतिया हटाओ, जौन कहवैया है तौन तुमसे कहत है। हम सुने हैं तोहरे घरा केउ आए बाय। का अपने घर के निंदा करी दुलहिन, ई बहुत लंबा कहानी है। पतोहिया के हमरे कम ना समझियो दुलहिन, हमार पतोहिया ऐसन बा कि जब कुछ हमें उ कहत है ना, और हम ओका कुछ कहे जाइत है, बेटउआ मुँह फुलाए के बैठ जात है। अब तनी तू ही बताओ दुलहिन, एक तो हमरे घर में वैसे खाए पिए कड़की चलत बा, और ऊपरा से हमार पतोहिया अपने बहिनिया के बुलाए लिए बा। अब भीतरे भीतरे पता नहीं का बना के ओका छनन मनन रोज किहे रहत है। अब तू ही बताओ दुलहिन, ऐसे रोज अपने बहिन के भीतर लइके छनन मनन लगाए रहिहैं, ओमे पैसा खर्चा लागत है कि नहीं लागत? बताओ, मनई केहू घरे जात है, साफ सुथरा कपड़ा लत्ता लेके जात है कि मैल कुचैल लेके जात है? अरे, एकर बहिनिया आए रही, जितना कपड़ा लत्ता लेके आए रही, कुल कपड़वा मैल कुचैल रहा। आ हमार पतोहिया सरफ मंगवा के कुल कपड़ा वही में धोइस है। उतना सरफवा देख के जैसे हमार करेजवा मुँह के बहरे निकरि आए। बताओ, उतना सरफ रहा होते तो हमरे घर भर के महीना भर खर्चा चलते कि नहीं चलते? और ओकर बहिनिया कुल एक्के दिन में खर्चा कइ नाइस। अरे, कौनो ओकर बहिनिया के पैसा लाग रहा? पैसा तो लाग रहा हमरे बेटउआ के। बताओ चाची, ई तो है तोहरे घर के हाल। मनई अपने ही घर के खर्चा नाहीं चला पावत, और वही में जीजी अपने बहिन बहनोई बुलाए लेथिन। यही मारे भाग के चली आए बहरवा, के जाई ओसे बोले बतिया। चाची हो, जीजी के बहिनिया केतना दिन खातिर आए हैं? का जानी केतना दिन खातिर आए हैं, ना हम बोलाए है ना हम जानी, जे बोलाए बा उ जाने। ओसे तो हम बतियो तक नहीं करते, ओकर तो हम मुँहो देखब नहीं पसंद करते। और रह गए खाए वाली बात, खाए तो चाहे जेकरे घर जाके हम खाए लेब, ना होई तोहरे घर हम खाए लेब, लेकिन ओकरे साथे हम ना खाइब। बहुत बतकहिया कइलिए चाची, अब हमें जाए में देरी होत बा। जाई तनी अपने घरा देखी, हमार ननदिया पढ़त वढ़त बा, कहीं खेले निकर गए। चाची तो अपने घरा में धर्मशाला खोल के बैठी हईन कि उनके घरा चाहे जे आवे खाए चला जाए। तो का चाची के नाईं हमहू धर्मशाला खोल के बैठी कि चाची हमरे घरा में खाए चली जाए? ए अम्मा, अम्मा, अरे उठो, दीदी तुम्हें बुलावत हैं, चल के खैबू एबू नहीं? कहाँ गए रहू अम्मा? दीदी कब से तुम्हें खोजत रहीन है। ये हमहू गए रहे अपने बहिनिया के यहाँ, 10-15 दिन रह के आवत है, तई खटिया तनी ओठंग गए। ई कैसन बात करत है अम्मा? लागत बा हमार आइब यहाँ तुम्हें अच्छा नाय लागत बा। काहे तू हमरे पीछे पीछे लाग हयू? अपने बहिनिया के लगा आए हू तो अपने बहिनिया के लगा रहो ना। बहिनिया के लगा आए हू, बहिनिया तुम्हें खाए पिए के देते बा, कौनो कमी तो ना रखे बा। तो का करे हमरे लगा आए हू, चाहे हम खाई चाहे ना खाई। बताओ अम्मा, एक ठू तू है, तोहरे दुआरी पे आए बा, तू ओसे मुँह से नाय बोलत है, आ एक ठू हमार सास हैं, बोलाए बोलाए सबसे बात करत हिन। बात करत है, वो कहत है हम तुमसे बतिये नाय करत है, और कैसन बात करी? का तू हमार पटीदार है, तुमसे हरदम लड़ाई झगड़ा करी? जे तोहार आपन बा, तुहे बुलाए बा, खियावत बा, पियावत बा, सेवा सत्कार करत बा, और हम केकर आपन है? हम चाहे खाई चाहे ना खाई, केहू से का मतलब है? देखो अम्मा, हमरे दीदी के अंदर आपन और पराया हइये ना है, तुहे पराया काहे समझिए? अगर पराया समझती तुहे बुलावे खातिर हमें पठौथिन कि जाके हमरे अम्मा के बुलाए लाओ। कब से तो बैठ के खाए खातिर अगोरत हैं, पता नहीं कहाँ तू चली गए रहू। अबहिने तुसे बताए है ना कि अपने बहिन के घरे गए रहे, जैसे तू अपने बहिन के घरे आए वैसे हमहू अपने बहिन के घरे गए रहे। अबहिन इहे आवत है तनी खटिया प ओठंग गए। हमार बहिनिया उहाँ धर्मशाला खोल के बैठी बा ना, चाहे जे आवे चाहे जे खाए चला जाए। जैसे तोहर बहिनिया इहाँ धर्मशाला खोल के बैठी बा, चाहे जे आवे चाहे जे खाए चला जाए। तू खनवा खाए चलबू कि नाय अम्मा, इहे इतना हमसे बताए दो। नाही, हम खाए वाए नाही जाइब। जेकरे लिए रोज छनन मनन खनवा बनत बा, उ खाए ना, हम का करे खाए जाइब? यहाँ हम आके बहुत बड़ी गलती कइ दिए। यहाँ हमें अवही के नहीं चाहत रहा। अब हमार दीदी है, जिद पाल लेत है, नाही तोका अवही के परी, नाही तोका अवही के परी। आए तो ये काव देखत है, जब से आए इनके सास मुँह से नहीं हमसे बोलत हैं। अब बोलतो हैं तो खरा खोटा सुनावत हैं, न टेढ़े बोलत हैं। का होइ गए रे बहिनी, अम्मा कहाँ चली गईन? उनका तो पूछ मत दीदी, हमें यहाँ आवही के नाहीं चाहता है, आके हम बहुत बड़ी गलती कर दिए। खाली इहे इतना तोरे सास से कहे है कि ए अम्मा, चल के खाए लो, दीदी तुम्हें बैठ के अगोरत हैं, तो का कहत हैं, जेकरे लिए धर्मशाला खोले हैं, जाके बैठ के खाए ना, हमें ना खाए एक बार। जाए दे बहिनी, हमें पता ही ना रहा तोरे आए से हमार सास तोरे संग ऐसन करिहें, नाहीं तोका हम बोलइबे नहीं करित। हम तो जानत रहे जैसे सबके बहिन अपने बहिन के यहाँ जात ही, यही मारे तोका बोलाए रहे। हमें का पता रहा कि हमार बहिन आई तो हमार सास जर भुन के खाक होइ जइहें। सुन दीदी, आज के बाद अब कहियो तोरे घर हम झाँकहू ना आइब, अब आवे के तो दूर रहे, तोका हमसे मिले के होई तो उल्टा ते हमरे घरे आए, काहे कि तोर बुढ़िया खरूस है, मनई से मिले ना जानत।